करिया करिया मुंडहा भतार ना मिले। हम पियब रे, पियब। हाँ भाई, का पी? का पीबे महाराज? मुंडावा खून पिए, मुंडावा खून पीबा। भौजी, कहाँ गऊ? अरे हियाँ आयल तू। का बा? आवा जल्दी हियाँ आवा। का हुआ? दौड़ के आवत हन। अरे निपट गए। अरे मोरे रामा, अरे मोरी माई, इतना दवाई लेके आए, इतना दवाई, इतना कराए, दहियरक नाती तबो निकल लेस, कहाँ रहबै? अरे मरा ना यहाँ, भाग के घर आए यहाँ ही। कहाँ गवा दहियरक नाती? कतौ आए न, देखा कहाँ गए। एका पोंछ ओंछ दी ना भाई, मेहरारू चार झाड़ू और दे। देखा, देखा, कहाँ दुकान। हियाँ का करता है? उठा। अबे हम ना जाबे। भगवती गाड़ू फेन तू हक दे, अबकी तहार गाड़ हम बंदे कर दिए। जान, जान, हक दे। अरे जान दिया, वो बाबा की घर आवत रहे ना, तबे हक में आ रहे हैं। अब इनका जा समझाओ, उचाओ। अबहीं का आराम बाटे, लावा खाना पीना खाई। इतना झराए, इतना फुकाए, ओसी ना ठीक बा, बिना झाड़ू खाए तू। भले होई गया ही बस, लावा खाए ले, फिर सोवा जाए। ठीक है, ले आवत हूँ। अरे खाना वाना बनौबे का? 8 बजे वाला, काम में जाए का। उठबे ना रे, 8 बज गया। रोज झाड़ू झाड़ू मारत रहू, आज तबियत सही बा, कामे जाए के बा, उठबे ना, उठ पावत है। हाँ, खुदन पेट दर्द करता है, पिराता है, चौकता है। चला वही ओझवा दिखा दी, मैं कहता हूँ, देखे पेटवा बंद हो जाए। चला। चला जल्दी। चला हे, पहुँच गए। चला है बाबा, हाँ, बैठा। जानता हूँ, बहुत सोना चांदी है। हाँ, तो मुका कर दे, कौनो खोदे वाला हो तो बताओ, खोदवा दे। बाबा हो, ये हमारे मेहरारू को देखते हैं, अगर बहुत पेट पिराता है। ई उहे है जौन हगे रहन ने? हाँ बाबा, उहे है, उहे है। हग के भाग के रहन सार घर में। हाँ। बाबा, पेटवा बंद हो गया बा एकदम। बंद हो गया? हाँ। अब के के झरे लाग? झरत ना, मेरे मेहरारू पेट पिराता है बहुत। पेट पिराता है? हाँ। देख ले बाबा, फिर हम बैठ जाती है मुरझ के। अरे ऐसे रहा, बस देख लेता ही हम तुरंत। पहली बात बाद में कइ ले होई। चला ठीक है, अब आए ही पहले इनके खुदाई देख ली। हाँ, देख ले बाबा, देख ले। बैठा तो है ही। कहीं और पास होके बैठा तू। मैं बाबा। कहीं और खुसकी आवा। बस, बस, बस। बाबा, तनिक जल्दी देख लेते हैं, करे अंदरो बहुत ऐंठत बाटे। ऐंठत है? हाँ बाबा। रुका रहा। बाबा, ई काहे के उतारत है? जौन ऐंठत है, वह देखब। हमका त कपड़वा पहन देखे रहे बाबा। अरे तो तू मनसेधू है, मेहरारू के हम ऐसे देखबे करी थे। रुक जा, बताई, अबहीं करी भूते का ऐसे तैसी मारो, करी में आँख ला मोटा पहिरावा। अबहीं देखा छोड़ के भागत है ना साला। ए, तेरी कैसी तैसी मारो। का बा बाबा? रुक जा, यही ला काटब। का? अरे इनके चौरिया जौन जबनिया लाग गया ना। अच्छा। यही ला काटब। दर्दिया कहाँ होती है बच्चा? पेटे में। सब पेटे में। पेटे में दर्द होबे करत है। एकरी के ना तोहरो समस्या ना है ना? नाही बाबा। यही यार हान पूरा घरे भरे में हमरे हगत चला गवा है। बाबा का करे, पेटवा बहुत पिरात रहा। हाँ, तो ओका बताए दे, तबे हम झारब, नाहीं हम झारब ना, हमका घर नाहीं गंधवावे के बाटे। हाँ यार, ए देवी, श्री देवी, इतनी जून से आए के देख ला कि हेमा मालिनी कहाँ पहुँची यहाँ, और वहीं से आए के बतावा इनके डील पे कौन देवता चढ़ा है, के है, हैं? ओहो, संजय दत्त। ए बाबा, कौन देवता है ने? हे या श्री देवी, आए के इतनी जून से देख ला कि क्या है वहाँ संजय दत्त, सुनील दत्त, धर्मेंद्र, हाँ, धर्मेंद्र हो वहाँ। और कौनो, मतलब, देख ला, जौन आरी बगल छूट छाट होए, दहिने बाएं, ऊपर नीचे, बीचे में, कुल देख के बतावा, और केहू तो नाहीं बगल खड़ा होए, डील एकदम खाली करावा। यही दियली में आए के सबके ओलियाए जाया। आकाश पाताल से लेके देख ला, एकदम मुई चिरैया से लेके कुचकुचुआ तक का देख ला, का एमा बैठा। आय? का भा बाबा? और एमन देख ला, एक ठे जनाना है। हियाँ देखा जनाना में के है, वहीं तनी जून से। ओहो, एमन तो तोहरे मौसी के तोहरे ऊपर छोड़ाए, तो इनके ऊपर चाप के चढ़ ली। हैं? हाँ। अरे बाबा, जल्दी करा यार। अरे यार, करत है, तोहरे घरे वाले सब चाप के चढ़ा है, तो का करी बतावा? अरे उनका हटावा सबका। रुक जा, सबका हटावत ही। ई का बा बाबा ई? अरे रुक जावे तनिक तो। उठा ले जाऊंगा तुझे अरहरिया में, देखते रह जाएगा भतरा तुम्हारा। ई कौन बा गाना है बाबा ई? पचरा है, पचरा। भाई खेलिहैं ना मौसी तोहार। जल्दी करा। हाँ। नींद ना आवत हमरे। हाँ। हाँ। राजा रजाई से ना जाई जाड़, तनी चपक के सूता हो, फिर चपक के सूता हो, तनी मुंडहवा के दूर सुतावा हो। राजा रजाई से ना जाई जाड़, मुंडहवा का खेते में पठवा हो। बाबा जल्दी देखा, आ गया है। अरे एकदम, अबे तनिक और टाइट हो। गोर मिले या करिया मुंडहा भतार ना मिले। हम पियब रे, पियब। बाबा, का पे? का पीबे महाराज? मुंडहवा खून पिए, मुंडहवा खून पीबा। बाबा देखा का कहत बे आई। अरे सारे, ई तो डाइन ही है। अरे बाबा, एका भगावा। भगाई? एका भगावा जल्दी से। हाँ। हाँ, ना रात में मारिन डाए तो का करब? ऐसा कर, तो अपन मेहररुआ लेके भाग जा हियाँ से। नहीं बाबा, एका भगावा, छोड़ावा एका। हाँ? हाँ। अच्छा। खिला दे का बाबा? अरे एकदम निर्छल कइ दीन है यार। अरे हम तो चला गए, देखी न पाए। खिलाओ तो देख ली रच के। ओढ़ के रजइया राजा चुम्मा लैला, तनिक तू इनका देखा, तनिक ये तोहका देखाए। न देखे, देखे। अरे मुंगाली रे माई मुंगाली, मुंडहवा के माई के फूला। ये क्या है? मुंगाली रे चुरैलिया मुंगाली, आई भतरा के ऊपर आई मुंगाली, आई भतरा धई धई ढबाउले स। अरे कहाँ जाबे रे, कहाँ जाबे रे, बताओ कहाँ जाबे? हम बाबा इनके ना जाब, इनके जाब। आय? का बाबा? ये तो कहती है हमारे न जाब, उनके जाब है। बाबा ऐसा है, एका देखा अभी डाइन वाइन लेके का करब बाबा? ए बच्चा मोहब्बत के भूत या, इनके कमर में दर्द ना है, इनके पेड़ू में दर्द है। हाँ बाबा। हाँ। तबे लड़कियो ना होत बा। हाँ। बाबा तई थामा, ई डाइन वाइन लेके का करब हम? लइ जा भैया। अरे बाबा। अब तोहरन के ऊपर अब कहत बिया तो का अरे बताई? भगावा बाबा, मारे अरे दिमाग लइ जा भाई, तबे अब कहत बिया, अब जहाँ जा भूल जाए, जहाँ जाए वहीं पठाई देब। अरे बाबा, ही मुंडावा के दे सारे के लग जाए सब। अरे अब का करी भैया, एकरे डिलिया पे एके मौसी चाप के चढ़ी है। अब वो तू ही कहत यहाँ वहीं जा भाई। अरे हमारे ऊपर से दिन आवे बस। बाबा हो, अब वहीं जाए के राजी हैं, तू भेज दे। अरे चुप रहा मुंडावा, ना मूड फोड़ देता है। अरे इनसे पूछा यार, एक जगह जाके करवाए बाटे, रुकते नहीं तो का करी हम? तो थाम ही नहीं पावत हाँ। अरे बाबा, हमारे ऊपर ना आवे बस। यार, मोहब्बत की बात ये, हमें का करिए, ओझा, देवा, देवी, देवता, भगवान, भगवती। बाबा हो, ऐसा करते नहीं, सथवा भेज देते, जा। ल्या, हम जबनिया सबनिया काट के अलग कइ देई भाई, चाहे जहाँ जाए। मारे हैं सबको नरक मचाए दे यहाँ। क्या तेरी की? बाबा, एका लाओ, लेहे रही। नहीं यार, हटा। जब रात में इनके लगे जाऊ ना, एका लेहे जाऊ। परेशान कम करी, अगर परेशान ज्यादा करत, ऐसे ढेकुनी तोड़ के ऐसे तय छुआ देहू। ला पकड़ा एका। ई का देत हा बाबा? अरे बस, अबे सही रही हैं। अब तू सोचा था एक खटिया, दुई खटिया होइ जाए। ना, ना, दुई खटिया ना होए। अरे जब हुआँ जाए चाहे बे, एका तुरा धर तू परेशान रहबे, आपन पिटबे, ये अपन जहाँ मन कहे जइहें, हम जात हैं। अरे भाई, अरे यार, बाबा जाए दे हो, बाबा। सुना, सुना, सुना। हाँ? एक ही ताबीज बनाए देते हैं। सामान हम बताइ देते हैं, ओकर ले, लेके चला आया, कौनो दिन हम बनाइ देबे। चला, ठीक है। हाँ। बतावा। जानता है? हाँ बाबा। चिउटा कखरी के बार ले ले, हाँ? ई कहाँ मिले बाबा? अरे मिले जाबे, सब मिल जाए, हेरबे तो का ना मिल जाता है। हाँ? हाँ, चिउटा कखरी के बार ले ले, हाँ? हाँ। हाँ, और चिउटी के नाखून पालिश के ना। ई कहाँ मिले बाबा? सब मिल जाए। जानता है? हाँ बाबा। सियन्नी दूध ले ले, हाँ? हाँ। हाँ। और जौन आटे वो का कहते हैं ना, अंडा मुर्गा, जौन अंडा देत हो, एक ठे मुर्गा ले ले, एक सब हेर के ले आया। हाँ, बाबा हो, ई हमसे सबसे आए ना, एका उन सथो भेज दे। अब तोहार मेहरारू है, चाहे ओकरे सथो भेजो, चाहे अरे सारे हम पहले भाग ले रहे, चुप ये। नहीं लेके जा भाई।